जवन हम देखत हई, का उहे तोहू देखत हऊ? हाँ रे दखिनाही, उहे तो हमहू देखत हई। हमार अखिया कतौ चरे नाई गवा बा है, जहाँ तै बा है, उहीं हमहू बाही। अरे ददई रे ददई, बतावल, यह जुग जमाना में के जाँत चक्की चलावत है, हैं? अरे बड़की जीजी के देखा, उहे तो हमहू सोचत हई रे दखिनाही, अतनी मध्य गर्मी में बड़की जीजी जाँत पीसत हईन, हैं? अतनी कवन बड़ी समस्या आइ गई कि जवन घरे जाँत पीसे लगिन? चला ललका जीजी, चला तनी पूछा जाए कवन बड़ी समस्या आई बा है, जवन बड़की जीजी अतनी गर्मी में जाँत पीसत हईन। गोड़ लागत है महतारी। आइ जात गइन बनहचरिया सस, आइ गइन महतारी महतारी करत हईन। हमें गोड़ लागत है बड़की जीजी। खुश रहा ललका दखिनहा बहिनी, सदा सुहागिन रहा, कोख मांग से भरी रहा, धन दौलत से आजाद रहा। अरे बड़की जीजी, कैसन जात ओत पीसत हऊ बहुत हो? उधरे रहा, उधरे रहा, उधरे रहा, कपरवा मत चढ़िया, उधरे रहा। इधरे ही है महतारी, कपरवा पे नाहीं आवत है तोहरे। ए, नाहीं, नाहीं, तू सब लम्बे बैठे, लम्बे रहा, लम्बे रहा। का जानी कहाँ से गहत घूम घूम आवत हऊ, आटा पीसन ना, देखत नाहीं हो, रोटी बने हुई के, जा उहे जूठ मीठ कइ दे, छुआ छूत कइ दे, जा। मनई ना उधरे बैठे, लम्बे, लम्बे बैठत जा। हे ललका जीजी, इही पियहिया बुढ़िया आज बौराई गई बा का? हमहू को ऐसे लागत रे दखिनाही, इही पियहिया बुढ़िया एकदम बौराई गई बा है। बुढ़वा जब से मर गया ना, अपरबल होई गई बा एकदम। हिप्पी कटाई लेहे बा, देखत नाहीं हो, टुकली लगाए बा, चूड़ी पहने बा है, केहू कहे रान रेवा है। हे ललका जीजी, जाए दी बुढ़िया छोड़ा, हिप्पी अहिया हर हाटी के। चला तनी बड़की जीजी से हाल चाल ले लिया जाए। हम सब बड़की जीजी के मारी आई, नाहीं का करे इनके दुआरे आई, इनके दुआरे कुकरो बिलार न मूते। हाँ? अरे बड़की जीजी, तोरे तो हिचकी आवत हो, लगत तोहे केहू याद वाद करे बा है। अरे नाहीं ललका बहिनी, हमके के याद करे, ऐसन हो ना पानी पियास लगा, वही के मारी हुचकी आवत है। अरे बड़की जीजी, पानी पियास लगा तो पानी पी ले ददई, काम तो जिंदगी भर लगा रहे। हाँ दखिनाही, चलत है पियत है वहाँ। हे मोटकी हे, कहाँ रे? कहाँ उठ के चले थे? हैं? 10 मिनट ना भर तब से ढोकवास लग गए तो हैं? मनई ना पूरा पीस के तबे उठू चक्की पर से। और ये सभी खलिहरे भइन त आई ही हैं, केहू काम करत त काज करे आई हैं। इन्हें सभी ढेर फुर्सत बा है, तो इसे सबके समझत हिन कि सब फुर्सते बैठन चले गचर गचर करई ही। अपना सभी अपरबल भई हिन, वैसे हमारा पतोहू बिगाड़े आवत हिन। या बात उआ बात, न जानी का का बतिया ही फालतू में। इन्हन अपरबल होई गइन अपरबल। इन्हन के घरे वाला केहू रोके टोके वाला तो बा नाहीं। दिन भर फुर्सते रहत हिन, या घरे उहाँ घरे लुक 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 छुछुनरिया नइया छुछुआत रही। ऐ जाना भैया हरे, एक मारी अपने पतोहू के हम एको मिनट फुर्सत नाहीं देब। जहाँ फुर्सते भई, अंगरा दर्रेस, घरे घरे छुछुआई चालू कइ दे, या बात उआ बात करे या घरे घरे। हैं, एक मारी हम एको मिनट के सांस लेवे फुर्सत नाहीं देब। एक काम पे एक काम लगाए रही थे। हमें बहुत नेवर लागत है जब पूछ पुछौआ होत है। इनसे चला पूछ पुछौआ करावा, उनसे पूछ पुछौआ करावा। आज तक हमार इतना दिन होइ गया आवत गए, बुढ़ाई आई गवा। जो केहू कहि दे कि फलाने के माई से पूछ पुछौआ कतौ है बा है। आई बैठा हो ललका दखिनहा बहिनी, बैठत जा, काहे खड़ी हो? अरे बड़की जीजी का बैठी, बैठी तोहार काज हो, देखत हऊ ना तोहार महतारी चिल्लात हईन। अरे कौनो बात नहीं, बैठे, बैठे। कहो महतारी, बैठ जाई? बैठ जा हो, बैठ जा, आवत गई हो छुछुआए तो बैठ जात जा। हमरे कपरवा बैठबू, बैठबू, नीचवा बैठबू, बैठा। जा बूढ़ा राड़, जैसन तोहार करतब बा ना, वैसे किराए के मरबू, एक हाथे तोरे भेड़ुला परे। बतावल, पतोहू कतना सासत करत हिन माई, अपने बिटिया के ऐसे ना करे होई कभो। और अपना जवान रही होई तो चौड़रा मारत रही होई गाँव में। और पतोहू के देखा, ऐसे नहीं तैसे बोलत हईन, हर हटाओ। अरे ललका जीजी, ऐसा बूढ़ा के ना मट्टी तेल लेके जियत भाई फूंक दे। ए नहीं तो हो, जुग जमाना कहाँ से कहाँ पहुँच गवा बा है। ये माई के सोच विचार उहे पुराना ही बा है। जैसे इनकरे ऊपर बीता बा, वैसे पतोहू के ऊपर करे चाहत हईन कुल। अब का तोनन फसर फुसुर करे है रे? बैठबा कि मार मार भगबा? बैठवा त नाई बा है। बैठत है महतारी, बैठत है। ए अम्मा, रची पनिया पी ली, बहुत हुचकी आवत है, हुचकत हुचकत एकदम सीना पिराई लगत है। तोहे बार बार समझावे पड़े का कि हम भूत है बार बार बकरी? जब एक दाईं कह दिया तो कह दिया, मनई की नाई पूरा पीस ला तब उठा, तब जा ढकेला, जवन ढकेले के बा है। ए नहीं तो हो। अरे मोरी मैया रे, ददई रे ददई, अतना शासन पतोहू के ऊपर। दैया रे दैया, जा बूढ़ा राड़, हमार बूढ़ा रहो तो ना मारी टंगे तोहार टूट जाते, एक जगह मनई बह जातू। सीधी साधी पतोह पाए हो तो जौन चाहत हो तौन करवावत हो, पानी ना पिए देत हो, सांसो ले मुश्किल भई बा उनकर। बाप रे बाप। अरे बड़की जीजी, अतने गर्मी में झूठे तू परेशान भई हो, जात चक्की चलावत हो, वह चक्की भेज के पिसवाई ले हो तू। अई हाँ बड़की जीजी, अतने गर्मी में तोहू परेशान भई हो, जात लग बैठी हो, पीसत हो। चक्की भेज दे हो तू, पिसाई गया होता है, 10-20 रुपया लागत। हे रे, हे ललकी, ज्यादा यहाँ प्रवचन मत दे, समझे? 10-20 रुपया जौन कहत हो लगे, उ 10-20 रुपया कहाँ बा है? पेड़े बा है का, झाड़ लेही? अरे हमार बेटवा खटत रात दिन करत आ 10-20 रुपया खातिर, और इनके दे दी हम चक्की पे? ए कौने दिना बिना हईन? ए ना पी सकतीन? बतियावत हईन, 10-20 रुपया लगे, मुँहे कबर हो गए, भक से बोल दी, वैसे 10-20 रुपया आ जाए। रात दिन एक एक थरिया ले ले उसिन उसिन खात हईन, हाथी या शरीर हो गया बा, कौने दिने राती बहिन भब है? तोरे सबके साथे चले गल घरो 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 दे, ताकि हमरे कपारे पाई के तांडव करइए। मनमानी कइ दिए नाहीं, छोड़ दे छटुआ। तोन्हन के जवन करे के बा कर, तोन्हन के घरे वाले छूट देहेन, जैसे मन तैसे रहो, लेकिन हमरे पतोहू के उल्टा सीधा नाहीं सिखावे के बा है। आई हैं प्रवचन देवे। ए बड़की जीजी, अब का कहे सकी थे, कुछ कहे लाए नाई बाही हम सब। देखत हूँ ना महतारी का का कहिनावत हिन। ए ललका दखिनहा बहिनी, का कही, कहे लाए कुछ बा नाई, कहे सुने से कुछ फायदा बा नाई। हमरे किस्मत में इहे बा है, का करी, तोहार सबे किस्मत बढ़िया बा, तोहरे सबके ना किस्मत सबके भगवान दे। तोहरे किस्मत में का भा हो, हैं? जो रोवन रोवत हऊ, का भा है? चार चार थरिया खात हऊ, संझा सबेरे ले पहिनत ओढ़त हऊ, हैं? रचका जाँत पीसे के भवा त तोहर किस्मत फूट गवा बा। बहुत बोली आवत तोहरे। वहाँ निकाले जब घरे में से पता चल जाए कि के किस्मत कहत हन। हमार सब एक एक जमाना रहा, उतरी रहे जब से तबे कुल धान कूटा, फिर एकरे बाद गेहूं सेहूं पीसे, कुल गोरुआरी करे, खेतियारी करे, लड़का बच्चा देखे, दू दू चार चार ठे, खाना पीना बनावा, ओढ़ना कपड़ा सब कुछ करे, हम सब बिताए ले गए। और इन्हें सब एक रच के दुई मुर्गी के आटा पीसे के बा है, तो प्रवचन रचे हैं, किस्मत खराब बा, माई लोगी नहीं ते। हे भगवान, ऐसन हरहट बुढ़िया कौनो साथ दुश्मनों के जिन दिहे। जतनी सासत बड़की जिज्जी के होता, ओई जानत होइहीं। वो कैसे बुढ़िया के साथे रहत ही, लड़कटवा के साथे। ददई रे ददई, हम तो खाली देख के तंग रह जात है। सासू जी तूने मेरी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। बहू को तूने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, समझा ओ समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। जब से तेरे घर में आई, ओ, एक दिन चैन से रह ना पाई। जब से तेरे घर में आई, एक दिन चैन से रह ना पाई। ओ, मेरी कोई बात न मानी, तूने की मनमानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। अरे गाली दी, डंडा बरसाया, चोरी का इल्जाम लगाया हो, चोरी का इल्जाम लगाया। आज सुनाऊंगी सबको तेरे जुल्मों की कहानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। नरक से घर को स्वर्ग बनाया, सेवा की हर नाज उठाया। नरक से घर को स्वर्ग बनाया, सेवा की हर नाज उठाया। जीत लिया दिल प्यार से सबका, तुझसे रही बेगानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। बहू को तूने बहू न समझा, बहू को तूने बहू न समझा, समझा नौकरानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी, सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी तूने मेरी कदर न जानी।